अरे दादा, भैया, जब हमरे परदेसिया भाई लोग अपने मेहरारू का अकेले गाँव में छोड़ के अपना परदेस चला आवत हैं, तब उनके मेहरारू गाँव में जानत हो का गावत ही अकेले? गावत ही कि पिया परदेस मजा लूटत होइहैं, अरे पिया परदेस मजा लूटत होइहैं, आ उठाए उठाए पिछवारा चूल्हा फूंकत होइहैं। अरे दाल भात खात बड़ा मजा आवत होई, और बर्तनवा मांजत मा हमरे राजा कई जियरा फाटत होई, धकर धकर, चर चर। तो ई भैया परदेसिया लोगन के हाल है। हमहू फिलहाल परदेसे मा हन, लेकिन वही तो हुआँ जे घरे बैठी हैं मेम साहब, वही तो यह सोचत हैं कि गए हैं हुआँ परदेस मा, अब अकेले खूब मजा लूटत है, हम हियाँ गाँव मा छोड़ गए हैं, हम हियाँ धान बैठाई, निराई और चली खेती पाती करी, पस गोरू देखी, और अपना तो जाए के हुआँ परदेस मा मजा लूटत है। लेकिन भैया, मजा काव आवत है, उ तो जे परदेस रहत है, तेकरे जरस पूछो। अरे दादा, तो भैया, चार पैसा कमाए के चक्कर मा हम हियाँ बहिरे चला आएन हा, और अब हमरे बस के बात है नहीं, यही लिए अब हम जाइत है अपने गाँव चला जाबे हियाँ परदेस से, और हुआँ जाइत है और अपने मेहरारू के हाथे के बनावा खाना खाब यही बरसात मा यहाँ, और सावन भादो के महीना है, पानी बरसत है, और ओकरे बाद में हियाँ अकेले हम परदेस मा पड़ा हन, हुआँ गाँव चला जाब, हुआँ बनइहैं हुआँ, और थरिया भर भर के दाल भात हम खाब, और हुआँ मजा लूटब। अरे दादा, और बहुत से भाई लोगन के मेहरारू तो यही मेर हियें कि वह भाई लोग परदेस चला आवत है, तब जानत हो उनके मेहरारू कहिहैं कि तू तो जाए के परदेसवा मा हमका भूल गयो। अरे दादा, तू तो जाए के परदेसवा मा हमका भूल गयो, और हुआँ पर तू दूसरे के बहिया मा झूल गयो। और हियाँ घरा जब रहत रह्यो बौराहू, तब थरिया भर भर दाल भात खात रह्यो। हियाँ जब गउँवों पर रहत रह्यो बौराहू, तब थरिया भर भर दाल भात खात रह्यो। अब जाए के हुआँ तू पिज्जा बर्गर मा सूल गयो। बौराहू हमका जाए के परदेसवा भूल गयो। अरे दादा रे ददई। लेकिन भैया लोग, कब्बो हम जानी थे परदेस के हाल कि कब्बो हमहू फिलहाल बहिरन हन, तो कब्बो भाई लोग खाना बनाइन अगर अकेल हैं, बनाइन तो बनाइन और नाहीं तो भूखे लेट जाए के पड़ता है। तो जे जे गाँव मा हिये भाई लोगन के मलकिन, खास तौर से उनके लिए ये वीडियो है कि जौन सोचत हो कि जाए के हुआँ हमरे वहाँ हे हो, हमरे फलाने, हमरे धमाके हुआँ मजा लूटन त परदेस मा, तो यस बात नाई है। कब्बो बेचारे मेहनत करत करत, ओवर टाइम करत करत, साइडिये पर खाए पी के खाना हुआँ सोए जात हैं। कब्बो अकेल पड़ के खाना बनाइन, खाइन कि नाई खाइन, वो तो ऊपर वाले जानते कि कौन मजा करते हैं, कौन सजा करते हैं। और हियाँ हम लोग परदेस चला आइत है, तू तो चलो गाँव मा मलकिन लोग हमार लोग के हुआँ बैठी हो, गाँव मा मजा लूटत ही हो, लेकिन हियाँ परदेस मा चला आइत है। और यकीन मानो कि कब्बो कब्बो कहियो कहियो तो ये हमेर काम होइ जात है कि जैसे पस गोरू नाई, भारी भारी बड़ा बड़ा वजन वजन काम। अरे दादा, कब्बो कब्बो पस गोरू नाई, जैसे का कहता हूँ का, पहले के गदहा लोग रहत रहे, उनके ऊपर जैसे लाद दीन जावा जा रहा, तो वैसे भारी भारी सामान होइ जाते, वह उठावे के पड़ता है। लेकिन तू बौरहियो सोचत हियो कि हुआँ बस परदेस मा गए है और लंबा लंबा कवर, बड़ा बड़ा खर खात है हुआँ। तो अगर ई गलतफहमी है कोई के भी मैडम लोगन के दिमाग मा, तो ई निकाल दियो। परदेस तो परदेस, आपन घर आपन घर होते, एका आप लोग जनते ही हो। और काफी लोग समझदार हैं। हमहू सोचे रहन भैया कि लाओ हम अपने मेहरारू के यहाँ पढ़ाई लिखाई के कुछ बनाए देई, लेकिन भैया जब से एक मैटर सुन पायन है, वो वाकया भवा है, सब लोग सुनते होबो सोशल मीडिया पर, तब से अब हमार जीव बहुत डरात है भैया। अरे दादा, कि अब बाबू हम ही चाहे पशु घत चाहे जानवर घत काम हियाँ परदेस मा कई लेबे, लेकिन अब हम अपने मालकिन के यहाँ जौन काम करे लायक है तौन काम वो करे, लेकिन अब ज्यादा वो काम न करे देबे। चाहे जहाँ हम रहित है, चाहे जौने परदेस चला जाओ, लेकिन जवन मिठास और जवन मजा अपने गाँव के वह नमक रोटी मा है भैया, उ हियाँ बहिरे के पालक पनीर, शाही पनीर और दाल मखनी मा यहाँ नाई है। एका मानत हो कि नाई मानत हो? अरे दादा रे दादा, अब जाइत है हमहू गाँव के यहाँ चला जाबे। हाँ, देखा जे अगर हुआँ से मार मूर के हमरे मलकिन भगाए दीन, तो फिर भाग के परदेस होइबे, लेकिन कुछ दिन, महीना 15 दिन तो रहे अइबे। अरे दादा, तो भैया अगर वीडियो हमार बात पसंद आवत होए, हमार वीडियो पसंद आवत होए, तो वीडियो का शेयर लाइक करिए।